बड़का दीदी, अरे ओ बड़का दीदी, करवा चौथ के सामान लाए कि नाय, कि लाए चलबू बजारी? का चली, का बाको एको पैसा कौड़ी देबे ना करते। हम तो कलिया कल्लुआ के पापा से पैसा मांगत रहे, नाय दे, तो हम तो 500-500 रुपये रतिया के चोराए ले। अरे, 500 रुपया चोरावे लागी तू घरहिन में? का करी दीदी, जब हमका एको पैसा देते नहीं तो। छोटका, तू तो ना चोरउतू? नहीं दीदी, हमें पता ही नहीं कहाँ धरा थे पैसा कौड़ी। का बा रे बड़की, मझली, छोटकी, कौन चर्चा है तोहार तीनों के? हरदम जब देखो तब चला करत है। कब्बो चाहे जब देखी हम तबे आवा करत, तबे तोहार चर्चा चले करत। बुढ़ऊ, तू काहे के हमरे तीनों जने के पिछवा परा? हरदम जब देखो तब तू हमका बोलबे करत हो। पिछवा नहीं पड़ा हन, हमार बेटौने सब वहीं बहरे हैं, कमाए गए हैं, तो देख रेख हमहिन के करे है, कहे तो अपने मन के हो जाबो तीन जनी। अब थुनेन मा देखो मझिला, 500-500 के दो नोट चोराए हैं कहिया से, बताओ। कहिया चोराए हैं, पता नहीं लगा कि कब चोराए हैं। और जब वो हियाँ आई हैं तो कहीं हमारे रुपये गायब हो जात है। अब करवा चौथ का आवे तीनों जने, तो तोहार तीनों जने के हजामत हम बनवाई कि ये रुपया चोरा कहिया तोरे थैले के रखे रहे, जब तू कहत रहो हेराई गए, हेराई गए रुपया हमार। ते मझिले चोरा के रखे रही, आज हियाँ अबहीं हम दिवाली के बगल खड़ा रहे, सुनेन दरवाजा के लगे कड़बड़ कड़बड़ करे हैं। जात ही हम बजारे, जात ही करवा चौथ के सारा सामान लइ आउब, हम केहू के भरोसे नाहीं। ओहो, छोटका के देखो, अरे हे बड़का, मझिला छोटका के तो देखो थोड़ा के। ये भाई, हाँ, तुहिन जब से आई हमरे घरे में, हमरे घरे के संस्कार बिगड़ गया। नहीं बड़का हरा कि एक हाथ के घूंघट काढ़े रहत रही, मझिला तबो काढ़े हैं, लेकिन आधा काढ़े हैं। तू तो काढ़े नहीं, सूट सलवार पहन ली भाई। ई हमरे अवध के सुसंस्कृत ना हटे, जैसे हमरे हियाँ एक साल ब्याह के बाद सूट सलवार पहन के घूमो। संस्कृत ना हटे, अपने सिर्फ नैहरे तक रहत है, शादी के बाद नहीं रहते। करवा चौथ भूखी रहबू, तू सूट सलवार में रहबू, कहूँ अरे कोनो साड़ी बढ़िया ढंग के पहिरो, कुछ पहिरो, धीरे धीरे सीखबू तो करवा चौथ रहबू तू वहीं। ये हरदम जब देखा तब ये हमरे पीछे पड़ल रहत, हमका देख के जरते रहत। चलो दीदी, चली, चली ले आई सामानवा, बुढ़ऊ कहे दिया। सुन लियो मझिला, छोटका, बड़का, एक्कौ जनी बजारी में गोड़ धरियो, तो जान लियो कि घरे के अंदर गोड़ परे ना। एकदम 100% समझ लियो कि घरे के अंदर तोहार गोड़ दोबारा नहीं पड़ सकत। जवन सामान लावे के होए, पैसा तोहरे लगे होए तो ना होए तो, हम जाइत है सोई अपन पर्चा बनाए दियो, तोहे सबकी ताईं हम करवा चौथ के सामान ले अउबे। वही दिन तीनों लौंडे अइहें, अपन करवा चौथ के पूजा करियो। अब का करे का, करवा चौथ पूजा कइ लियो, ओकरी बाद फिर तो गरियवन का है तीनों जने का। बड़का खूब लड़ा थी बेटवा से, छोटका के तो पूछो ना। मझिला यही थोड़ा कुछ बौरही टाइप के हैं, नहीं थोड़ा सा कम लड़त, बाकी कौन करवा चौथ तोहार आटे बताओ, जब एक दिन पूजबू पूरा साल लड़बू, कौनो फायदा है? गलती है जे बुढ़ऊ, सामानो पर्चा हम लिख के दे देते, सामानो मैं लाई दियो। ठीक है बड़का, ठीक है बड़का। अब ऐसन तो सबही कौनो चीज लावे के रहे, कुछ करे के रहे, तो हम मरे थोड़ो गा बाटेन भाई। तोहरे सबकी ताईं तो मरी थे, तोहरे सबकी ताईं देखते अब घर बनाए हन, तोहरे सबकी ताईं हुआँ शहर में घर ले लेहे हन, नाती पोता हुई अवे हुआँ रही हैं। दूसरे के ताईं थोड़ा बनाए हैं, तो दुश्मन समझाते, छोटकी कहे में मारी तो एकदम आस मार जते खत्म कर दे दू जनी तो। बड़का मझिला कुछ करते हैं, छोटकी जब से आई, जब से हमारा एकदम इज्जते खत्म कर दी हो। चलो ठीक है भाई, सबही मिलके जे ई वीडियो देखत है, वहसे आग्रह करित ही कि वीडियो सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर करें, ताकि हमार सबके हौसला बढ़े और आगे और हम सब ऐसे पारिवारिक वीडियो बनाई रहब आगे। लेकिन भाई, चैनलवा सब्सक्राइब कर ली हैं। चैनल के नाम है JNS अवधी कार्टून कॉमेडी।